एक मिली सार हमार बेटवा है ये, ओका सारे का हम 4 दिन से कहत ही मेड़ी चढ़ाइ दे, मेड़ी चढ़ाइ दे, लेकिन सार पता न कहाँ चला गा बाटइ। इनका देखा ससुर कोलरा है ना। ए, ए राजा बाबू, उठा था? हाँ। हूँ हूँ जिन करा, उठा ना, मारा पड़ाक से भाई। उठ, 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 उठ। का रे, ई बताओ, मेड़की चढ़ाए तइ? हाँ? मेड़की चढ़ाए? केथा के? अरे सारे खेतवा का और केथा के? हट जा, हमको सोवे पहले। उठ जाता भाई, मेड़की चलता चढ़वाइ लेता। अरे यार बाबू, परेशान जिन करा यार, काल उनके खिए पक्की में इतना नाचे बाटी, पूरा देह पिरियात बा, वहाँ ऊपर से लाग बा, हमको सोवे पहले। बस, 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 बस। तोका कौनो काम नाहीं, तोका कौनो काम हबे नाहीं के सा। तू सारे एक साड़ी लइ ले कतौ से, ओकरे बाद जा वही पहिन के नाचा। स्टेशन पे चला जाया, उहीं कहा सबसे, "दे दे राम, दिला दे राम।" तोका सारे कौनो काम धंधा बा कि नाहीं? देखा। हमार दिमाग जिन खराब करा, हमरे लाग बा उहाई। अरे भाई, उहाई लाग बाटइ। सारे बराते जाबा तब नचबे, जहाँ जाबे तुहीं नाचइ लागत है। सारे अपने शरीर के ऊपर कंट्रोल रख, काबू रख, अपन शरीर अपने कब्जा में। हाँ, हमार बाबू तो का बताई यार, बाजवा बाजइ लागत एकदम ऐसे नसिए नसिए ऐसे खड़ा हो जाता। रोना रोना हमार नाचइ लागत है। अरे सारे रोना रोना नाचे, तहार चाहे ओफर पर या हमसे नाय मतलब भाई है। पहिले तई उठ, चल हमरे साथे मेड़ी चढ़वाओ आलू के। चढ़ाई न पाउब हम। अब हाँ चढ़ाई न पाउबे, तू चढ़ाई न पाउबे, हम चढ़ाई न पाउबे हम। बहुत जल्दी कह के निमुख लेत है। कौनो काम कहबे तो बाबू हमसे न होए, बाबू हमसे न होए, बाबू हम चढ़ाई न पाउबे। खाली इतना इतना खाए के यही दुआरे से वही दुआरे, वही दुआरे से वही दुआरे घुमाई में तेज आ तू। हाँ? बतावा, तो काम का करी? हमार मेहररुआ बुलाई दे, वो अपन चढ़ाए उढ़ाए, हम ना चढ़ाए पाउब। अरे सारे मेहररुआ बुलाए दे, मेहररुआ बुलाए दे, हम बुलाए देबे तोहार मेहररुआ, जाए के लियाई ना आई पावत है, हैं? हम चला जाई? और का सारे जाए ना पावत है, हमका खाना बनावे दिक्कत होत है, तू जाए ना पावत है। ए, 100 रुपये पेट्रोल एक दे, 50 रुपये नाश्ता पानी दे, जाए लियाई के आई। ससुर का नाती, उतनी दूर जाबे, 100-50 रुपये में का होए वाला बा? 100-50 रुपये में का होए वाला बा, बतावा तू हमका, का होए वाला बा? होइ जाए, 100 रुपये पेट्रोल होइ जाए, 50 रुपये के नाश्ता होइ जाए। इकट्ठे 500 पकड़। हाँ? 500। 100-50 रुपये में कुछ ना होए सारे आज के डेट में। 500 में होइ जाए, मिठाइयो ले ले भाई। हाँ, जा। हाँ। जा, जा, जा। जा बे। तू तो सारे पलागी। पलागी एक चप्पल ले ले, हाँ? ठीक बा। हाँ, पलागी, पलागी करते हैं। ऐसी सारे हमारे एकदम जीव भी आइके बाटे। मन तो कहा सारे निचारी चप्पल मारी, मुड़े पे कहे सारे 20 चप्पल है। लेकिन जाए का बताई, बेटवा है, पागल गोगल है, कौनो दिक्कत ना आई है। चली काम कैले हम। बिटिया, जल्दी जल्दी चढ़ावा भाई, गेहूं खेत भरे के है। चढ़ावत ही बाबू। इतना देर होइ गेहूं का निकाऊ, ये का निकाऊ, 1 घंटा खुरु खुरु करे बाटे। हल्दी हल्दी चढ़ाई ना लेके। चढ़ावत है का बाबू, मारत है? 1 घंटा लगा बाटे, निक्के बेंका इनका नाली ना चढ़ावा एक। सही से चढ़ावत है, में बेकार हो जाए, वो भी नहीं बिगड़ पे। हमारा 2 घंटा का बेकार होवा, तो ढंग से चढ़ाया। आलू ही खोद दे क्या? तो हम खोद दे भाई। ससुर की ना आती। देखा, ध्यान से चढ़ाओ रे। एक बढ़ा जा। अरे तो बाबू रे, नली साफ करे जाए, फिर का चढ़ाऊ के दोबारा हाथ हो गई। हम हाथ चला बना दे बाटे। ठीक। हाँ। बाबू हमसे बनत बक नहीं आई। गड़हा करते, गड़हा करते सारे नहीं के। कुछ मेड़की पाई क्या रे? ला, बे का बा सही चढ़ावे के? हमसे बनत बक नहीं बाबू। चढ़ाओ, चढ़ाओ, जो हम बात हो, चढ़ाओ। का बताई बाबू, हमार आलू मेड़ी चढ़वावत हैं हमसे। इस तो मछरी जाए के आए मारे, ये बबुओ हमरे यहीं मलाई आए के हमका फंसाए देन। चल दे, कौनो न कौनो बहाना मार के घरे भाग जाबे, तब जा मछरी मारे। बाबू हो। का हुआ रे? ओ, जाए रे घर। का कराई? जाए घर रे देखे आए, ना घर में चोरी ओरी हो जाए तो। अरे ससुर की नाती, दुई पाती चढ़ाया ना, घरा चोरी हो जाए, घरा चोरी हो जाए, ससुर की नाती, के घरा चोराए ले जा रे? अरे आजकल कौनो भरोसा बा ना, के उठाए ले जाए, सोनो ओनो धरे होबे घर में तो। जरूरी ना है, तू चुपचाप मेड़ी चढ़ाओ बस, कहूँ ना जाए के है। अब बाबू जाए दे, और बहरवा गड़ियो खड़ी बा, अपन चाबी लगी है गड़िया में, उठाए ले जाई तो। क्यों लग जाए ना गड़िया, भाई तुम्हारा मारब खींच के ना। जाए दे बाबू। अपने कहा ना करा कर। चढ़ाओ पहले, चढ़ाओ। जाए देते ना यार बाबू रे, पानी पिया, प्यास बहुत तगड़ी लागा है। पियास लागा है? हाँ, जाते हैं। जल्दी से आया। ठीक है, जल्दी से आओ, तुरंत जा, तुरंत आओ। हाँ, जा। हाँ। और नहीं आएन तो? आई ही ना, तो इनका हाथ गोड़ तोड़ डालवा जरूरी हम। तो ठीक है। चढ़ाओ जल्दी। अब पैपा फैलावे के है, का बताई है? ए तसलवो बाटे, घर ओर पहिले बाद में देखे जात, जात है पहिले मछरी मारब। बाबू बहकाइन देहे, जात है एक गड़हा ओलचा, चाप के सौरी पाव बनाओ, संझक लइ जाए जुस्कर एक नंबर की, जाए जल्दी ओलची। मछरी तो बा बहुत, एमेन ओलच दे पहिले। 1 घंटा लगबे करे सुखात। केहू देखात नाहीं बे। अरे हमार सरवा गड़हवा में का करता है? बहत है पानी वानी क्या? रह जा, पहिले गोड़ धरी, आशीर्वाद ली, बताई। हाँ? अरे गोधन। ओ जीजा। पा लागी। अरे यार जीजा, एकदम पगले या का? हम तोहार गोड़ धरब, हमार तू धरत है। पा लागी। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, पा लागी। अरे यार जीजा, पा लागी यार, का पगलाई दिखावत है? अरे कौनो बात नहीं, पा लागी यार। अब दिमाग खराब होता है। अब दिमाग हमारा खराब होता है। ते का बार बार हमार गोड़ो धरत है तू? का बार बार हमार गोड़ो धरत है? हमार फर्ज है। अरे यार, हमारा फर्ज है यार। तोहार फर्ज ना होए, हमार फर्ज है। हाँ, तोहरो फर्ज ना होए, हमार फर्ज है। अरे यार जी, ये पा लागी, अब गोड़ अरे यार, सार राम यार, पा लागी यार। अब गुस्सा लागत है, बता अब हमारे गुस्सा लागत है, बता देता ही। जा यार जीजा यार। अरे यार तू, अच्छा सब बात छोड़ा। हाँ। ई गड़हा में का करत रहे? मछरी जियाए हैं, ओलचत रहे हैं। मछरी? हाँ। कौन मछरी ब्या? ओ, सिंघिया है सौरी। बस, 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 वही सिंघिया चाहबे करी। के का? अरे हमरे बाबू के जुकाम होई गई बे, बुखार होई गई बे। हाँ, तो हम का करी? अरे डॉक्टर बताएन देसी मछरी खाबा, सिंघी उंघी त आराम होई जाए। हाँ, तो जा बाजारे से लेके आवा। जब ससुरारी में बाजारे जाए जरूरी बे? देब ना, बहिनी बताई देते साफ बात। देखा, ससुरारी आए बाटे, सिंघी जियाए बाटे, लग जाब। ना देब। जब हम कहि देहे ना लग जाब, त मतलब लग जाब। हमहू कहि देत ना देब, त ना देब। हम कहि देहे ना लग जाब, त मतलब लग जाब। तू लग जा, देखी कैसे लग जाते। लग जाब। ना लग जाब। तू ओलच के देबे, झोला में कठिया है कि हम डिग्गी में भर के लग जाब। कुछ ना देब, ओलच तू देखावा, ओलचबे बहुत मार मारब। मरबे? हाँ। हम कहत है जब मरइन के रहा, त का अपने बहिनी के बियाहवा हमसे करा है? का बियाहवा में बेड ओड दई द्या? का बियाहवा में अलमारी दई द्या, हैं? का बियाहवा में स्कूटिया दई द्या, हैं? ऊ त यार सब देते न यार, ई मछरी केउ ना देत? द्या। ना दे। मछरी द्या तू। ना दे। काहे बिने बियाह करा तू? अरे तो बियाह करे मछरी दे बिने। मछरी द्या तू। कहा दे यार जीजा, ना दे तो ना दे। जब कहा दे मछरी दे। जाते ओलचे आउ। हाँ, चुप मार के ओलचा, हम बैठे थे, ओकर बाद पकड़ के लाई आओ दा। मछरी ना देब। ना देबे? हाँ, हाँ। ना देबे तो? हाँ, हाँ। मछरी ना देबे? ना देब। ना देबे? हाँ। ना देबे मछरी तो? ना देबे? ना देबे? ना देबे? ना देबे मछरी तू? ना। मछरी देबे कि नहीं? हाँ, हाँ, ना देब, जाते अपने बाबू के लिया के, अब तोका पेलवा भाग जाबे। जा, ले जावा, जा बुला लियावा। तू पेला, तोरे बाबू पेला बा, बिना मछरी ले जाब ना, चाहे जवान होइ जाए। जा। तोहरे से का आवत ले ना, हम खुदै मछरी मार के लेके चला जा बाबा। आवा। बाबू। हाँ बेटी जी। इतना हम चढ़ा लेन डुड़ुही आलू के, गोधना अभी तक आई नहीं आई। देखा तहू गवा सरवा कहे बाबू पानी पी के आवत है, आवे जिनको बताए थी हम। पानी न पिए है, कतौ और तो ना निकलेगी बाबू। ये आवत है। का भरे के रोवत है तई? बाबू एक जने पेला क्या है? के का पेला क्या है? जीजा के। कितना खातिर? हम मछरी मारत रहे, हमका गिरा गिरा मारे ना। का कहे? मछरी। मछरी मारे क्या है? सारे मछरी मारे। ये सब का कहे रे? हाँ? कहा ते बाबू तो पानी पी I, पानी पी जाते हैं ससुर। गए हुए मछरी मारते हैं। केस तोरे जीजे मारे क्या रे? मछरी मारत रहे, जीजा कहेन हम मछरी लेके जाब अपने घरे, हम कहेन ना लेके जाबे, ई बिना हमका गिराए गिराए को मारे न। भले मारे, हाँ। सारे को जिया बड़का करबा कुल। हाँ, 12 बजे राती के हम जाए मछरी चोरा के लेके आए, गड़हा में डाली, उनका दे दे पूरा। ससुर रच के दे देबा, कुछ होई ना जाए। अरे राज के ना मांगत हैं। तब? पूरा लग जाई। पूरा ऐसे कैसे लग जाई? पगला या का, रोज पे मैं खाई जात है। एक काम कर, चल बताई तुमका माऊ। हाँ, चला हुई ओलझत हैं। कहाँ? चल, चल, बिहान चढ़ाई जाए। कहो हे दमाद जी। या। ए मुआ पर तू। का भाई? ये कौन जोर जबरदस्ती आई यार तोहार? का भा? मतलब तू गड़हा पानी काहे बहाता है? मछरी मारे बिना और केथा बिना? तो खातिर आई हूँ। केका खातिर बा? वो हम बाप पूत जियाए बाटे, अपनो खातिर जियाए, ठीक है? बाप पूत जियाए बाटे, हमरे बाबू बीमार बाटे, उन समाऊ लाई जब खियाओ, का करबे? काहे खियाओ तो? का रे? अरे बकैती करत रहबक, बाबू गोड़वो धरबे। हम का गोड़वा धरी? एक गोड़वा ना धई पावत है ना हमार। मतलब वो तोहर ससुर हैं, तोहर गोड़ धरी हैं? ना, हम इनकर दमाद, हम इनकर गोड़ धरबे। हाँ, बिल्कुल धरबे गोड़ उनकर। गोड़ धरा। जीजा तोका धरे के चाही। ले, हम कहा था अगर हमहिन गोड़वा धरे के रहा, तब विवाहवा में का न पोरई लागा, गोड़वा हमार पहुआ पूजई लागा है। अरे, उ रसम रहा पाँव पूजई वाला। हाँ, तो जैसे हमारे दिन पूजा, वैसे जब जब आओ, तब तब पूजा। ए, धर्मेस यही कही जात हई। हाँ, उहे करे परे, हमारे दिन काहे करें तब? अब तोहार फर्ज है उनको। अरे, वही दिन काहे करें? वह दिनिया रसम रहा तब करे है। जैसे वह दिन रसम रहा, वैसे यादव करा। एकदम से बकलोला ही है। यार, सही में एकदम पागल हो गला है का तू? हम पागल ही है। चिल्ला, चिल्ला, जी रख ले तो बस। खुश रहा। अभी बतावा, तहार बेटवा का कहे, सबसे पहले पूछा। का कहे सा? पहले पूछा यार हमसे। पूछे तो है राजू, का कहे सा? प्रेम से पूछा, दमाद जी, हमार बेटवा का कहे, पूछा। अच्छा, दमाद जी, हमार बेटवा का कहे सा? ई सार कहत है, अब्बे जाते अपने बाबू के लियाइ के आओ, तोका पेलवाउब। के कहे सा? ये ता बेटवा, अब तू हमका पेला। अरे राजू, काहे के चिल्लात बाटा, उल्टा पुल्टा बोलत बाटा? अच्छा ही बतावा, हम तोका पेला? उल्टा पुल्टा हम नहीं बोलते, उल्टा पुल्टा ता बेटवा बोलता है, अब तू हमका पेला बस। अच्छा। तू कहत रहा, जा अपने बाबू लियाइ के आओ, तू पेल, तोर बाबू पेलब। काहे कहत रहा तू वो? कहत रहा न्याय। हमसे गुस्सा में निकल गया। हमहू से गुस्सा में निकल गया। नहीं, हमसे गुस्सा में निकल, चला सब बात छोड़ा। तहीं शांत रहो रे। हमका 5 किलो सिंही चाही। 1 किलो ना दे बाबू, बताइ दे। शांत रहो, शांत रहो। कुल लइ जा, जितना मछरिया बाटे गड़हा में के, कुल ले जा, चला घर पहले पानी पी ले। ई बताओ कैसे ले चला जाई हम? अरे सारे शांत रहो रे, फिर मार ले मछरिया। कहाँ मिले, नलो सुखाई गई है। दोबारा ना आए, दोबारा ना आए सारे। हाँ? मारे किचन में जाए बटाई बेइज्जती करावत है। चलते मार दे दो ना इन पूरा, दे तब मिले कि नहीं मछली का बतावा? हाँ, मछली मिले, तू चला घर पहले पानी नहीं पी लिया। इनका कह दो वो है। चला। उबाई दे रे। ना उबाऊ। उबाई दे सारे। काहे खातिर बेइज्जती उपतला बाटे? जा, वो आते हैं। चला। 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 बबुओ हमरे न पोरी के आई देन, एका सुखवा के लेके आवा मछरी घरे। अब राती के 12-12 बजे राती के उठ के जाई, ठंडी में मछरी पकड़ के लेके आई, जियाई, और जीजे हमरे न पोरी यहन, जब अइहीं तब न कौनो चीज लेके चला जइहीं। आज मछरी जियाई, आज देखेन, कहेन हमको मछरी चाही। अब मछरी इनका का उताई, जीजे हमरे बहुत बेकार आदमी हन और दुनिया के जीजा हन, आवत हन, एक से एक चीज लेके आवत हन और कहत हन, "सार चला आवत चली मेला देखे।" मेला वाला कुछ ना, यहीं आई, ऊपर से और लड़ाई झगड़ा, लड़ाई झगड़ा सब पेला पेल मचाए रही। पूरी ले आओ। बिट्टी, पानी लाई बे। पनिया बिना जिन परेशान हुआ, हम कहत ही, हाँ? केथा बिना हम आए ही। एक केथा बिना, मछली बिना आया ना? मछली ले बिना ना आई ही। तब केथा बिना आई है? ए, तोहार बाबू बीमार रहेन, तू मछली बिना आई बाटा। बाबू हमारे ना बीमार रहेन यार। तब? उ तो हम ऐसे कह दे है। कैसे ऐसे कह दे? मछली ले जाए बिने। ए, राजू, मतलब बीमार ना आई है नो? कुछ ना है, हम पानी पी ले। केथा बिना आई बाटे हम। तो ओका तू जर्माना केथा बिना आई बाटा? अब पूछबा तब बतउबे ने। ए भगवान हो, का बताई हम? अच्छा बताओ, केथा बिना आई है? हम आई है, इनका लिया आई जाए बिनु, विद्या करा इनका। के का? इनका है, के का हमका? अरे राजू, बड़ा अजीब आदमी है तू। अब भाई चारों दिन ना भोलिया आया, तू पहुँच गया लिया जाए खातिर। के अजीब है? और को? नहीं, नहीं, के अजीब है? अरे राजू भाई, 4 दिन ना भोलिया, का अपने बिटिया के पहुँच के तू लिया जाए खातिर? ना, वो बात छोड़ा, I mean अजीब वाली बात कैसे आई, ये का बतावा? हे बाबू, हम अबे जाबो। ना, ना, वो बात छोड़ा, जा, चाहे जिन जा, चाहे कभो जिन जाओ, चाहे जिन जाओ। एमें अजीब वाली बात कैसे है, का बतावा? अरे भगवान, हम तोसी न जीत पाउब, ना जीत पाउब। तू कैसे कहा राजू, अजीब आदमी यार, कैसे हम बतावा? मुँह ना सही करी गवा। नहीं, मतलब तोका देखे में हम दूसरे हिसाब से लागी थे। गलती होइ गई। नहीं, दूसरे हिसाब से लागी थे हम। नहीं, बहुत अच्छा लागत है। अच्छा लागी थे ना? हाँ। तो एमें अजीब वाली बात कहाँ से आई गई? बस मुँह से निकल गयो। मुँह से निकल गई ने? हाँ। तब इनका अब लिया जाब, ऊपर आवा। के का? इनका लिया जाब यार, हमरे बाबू भेजे हैं। तोहरे बाबू क हम समझाए रहे, हम लिया जात बाटे अपन बिटिया, कम से कम एक आध महीना रहे। एक आध महीने का कर रही? एक आध महीने का करे के रही है? काहे? एक आध महीने का करे रही, बतावा? ओकर घर दुआर ना आई? ओकर घर दुआर हियाँ कौन है अब? काहे ना आई है? एकर घर दुआर अब हुआँ है। हुआँ आलू के मेड़ी चढ़ावे के बा, सबेरेन बाबू हमरे बिगड़ेन हमका, ओकर ना समझ में आवत बा। तोहरे बाबू का बिगाड़ दे, पहुँच गया तो यहाँ लिया जाए खातिर। काहे जा लिया क्या? हम लिया जाब। तैयार हो जा, चमार चला। ना जाए। अरे, दो चार दिन रुक जा ना। दो चार दिन? हाँ। दो चार दिन? हाँ। ज्यादा दिमाग खराब करबे तै? तू जाए देबे कि नाहीं? नाही। ना जाए देबे? नाही, ना जाए। ना जाए देबे? नाही यार। जवन नाहीं तवनई होए फिर। का होए? जवन नाहीं तवनई होए। का होए बतावा? जवन नाहीं तवनई। ए, का का होए बताऊ बे? मारपीट कर लेबे? ए, तोहार कौन भरोसा? कर ले क्या? नहीं। नहीं कर ले? नहीं, तू शांत। तुरंत अब यहाँ खटिया उठाए, मार दे अपना। जाए ही नहीं आएगा बतावा। कहाँ जाई? हमरे घरे। ओकर जो धैया टूट गया ना, फिर ठीक ना होए। ठीक ना होए, वैसे हो। वैसे ठीक ही नहीं होगा, जान ले, विदा करा बस। रखा था क्या तो का? तू विदा करता है कि नहीं? ना, तोरे बहुत ज्यादा गुस्सा आई नहीं, रो भाई। तो तोहरे ना ये है? तू आके बेइज्जती करावत के है। बाबू रुबात हैं ज्यादा। देखा, देखा, अरे यार, ए। नहीं, कैसे बोलता रुबात है नहीं? हम रुबात है यार। नहीं, का कर नहीं, हम रुबात है यार। इतना तेज चिल्लाते हैं, वहाँ तक ले सुनाता है। नहीं, हम रुबात है यार, हम रुबात है यार। मारे यार। ले, हमरो बात है, ले। ले, हमरो बात है भाई, हम बोलबे न करब, ले। ले। ले, हमरो बात है ना, हम बोलबे न करब भाई। तोहका यार, कौनो चीज सही बोला, तबो तो खराब लागत है। अगर कौनो बात बोले, रोबात है, रोबात नहीं, नहीं, रोबात है भाई, कौनो बात ही ना है, बात ही खत्म है, जब हमरो बात है तो। आराम से बतिया कह सकत है कि नहीं? होई कि यार, रोबात है ना, बात खत्म अब। तू जा यार, पहले जा हियाँ से, जा भैया, तू जा। ना जाब, काहे जाई? ना जाब यार, काहे जाई यार हम? तो शांति से बैठे रहा ना। ना बैठब शांति से यार, विदा करा यार। ए भगवान हो, का बताई? 4-5 दिन और बस, हम विदा कर दे बस। 4-5 दिन? हम कहा था, अब ले 1 महीने का आता, 4-5 दिन का कहा था? ए भगवान हो, का बताई राजू, तू तो युवा लीन बाटा, ना आगे रहत है, ना पीछे रहत है, हम कटका के मारत बाटा तू। कटका के ना मारते, हम बिचवे में रहब, बस इतना बात हमका बतावा कि अब ले 1 महीने काहे के रोकत रहा, अब वही कहत है 4-5 दिन, काहे भी नहीं बतावा। हम एथा बिनु कहत बाटी, हाँ। हमार आलू एक मेड़िए चढ़ जाए, ओकरे बदले लिया चला जाए, हाँ, बस। तोहार आलू के मेड़ी, आलू के मेड़ी है, हमार आलू के मेड़ी का हुआ है, निपुर जाए वैसे। ए भगवान, तू लिया के जा, जा लिया के जा, जा बेटी जा, ऐसन जाता ही। ऐसन काहे से जाई? तब कैसे जाई? ऐसन कैसन जाई? विदाई करा। अरे राजू, तो पागल हो गल हा का तू? जब कहा त हे हमका त विदा करे के रहे, हम बढ़िया विदाई करबै। हाँ। जब तू जोर जबरदस्ती करत बाटे लिया जा, फिर तू वैसे। नहीं चलबे के नहीं, जबरदस्ती ना लिया जाब हम। ना, तब कैसे हम जबरदस्ती ना लिया जाब। अब 4 दिन रुका रहा बस। हम जबरदस्ती ना लिया जाब। तो 4 दिन रुका रहा ना। हम प्रेम से लिया जाब, जबरदस्ती ना लिया जाब। तै बताओ चलबे के नहीं? अबे ना चलबे। अबे ना चलबे? 4-5 दिन रुकबे। 4-5 दिन रुकबे? हाँ। अबे चलबे तै। अरे, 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 मायो, अरे, अरे, मायो, अरे, अरे। चलबे कि नहीं तै? चलबे, चलबे, चलबे कि नहीं? चलबे, चलबे। ऊपर मुड़ के बोल। हाँ, चलबे। चलबे? हाँ। जा तैयार हो जल्दी से, भाग जल्दी। बड़ा अजीब आदमी है यार तू। अजीब आदमी नहीं। तो शांत रह, बैठे, बैठे तू, बैठे। जा डिक्की में लड्डू ले आवा। लड्डू आए? ले आओ जल्दी से। मिठाई ले जाए रे बाबू, पैसे दे रहे हैं। बड़ा अजीब आदमी है। हम कौनो काम जबरदस्ती नहीं करीत। नहीं, तू कहाँ जबरदस्ती करत है? इहे हमरे अंदर खासियत है, कौनो काम जबरदस्ती में नहीं करीत। प्रेम से मनाइत है, प्रेम से अगर जाए देबा, कौनो बात नहीं है, अगर ना जाए देबा, तबो कौनो बात नहीं है। नहीं, बहुत अच्छा है। हम लड़ाई झगड़ा करबे नहीं करे। तू कुछ नहीं करता। लड़ाई झगड़ा पूरे गांव में, पूरे नात रिश्तेदारी में पूछ लेबा, चाहे जैसी। अगर रात तक हम केहू से रोबाई के बात करे होई, तो गोली मार देबे उनका। हाँ, तू एकदम सीधा है। तोहरे के केहू है ही नहीं। ले। तोहरी ले, अब बताए के बाद ये विश्वास ना होता कैसे क्या? ते तोहरी के दामाद हमका मिलबे नहीं करही। अब इतना सीधा। अब विश्वास ही नहीं करबे, तुसे चाहे बातें विश्वास करते, बहुत विश्वास करत बाटी हम। तू बस लिया चला जा हियाँ से बस, कैसे हो? बस हथवा जिन जोड़ा। तो का करी अब हम? हथवा जिन जोड़ा। मारत है पूरे जितना हमसे बड़ा हमरे सामने केहू हाथ जोड़त है, हमका बहुत तकलीफ होता। गोड़ धरबे नहीं के रहा है। ई कैसे ज्यादा बोला? आज तक केहू के ऊपर हाथ ना उठाए, पूरा गांव रिकॉर्ड है हमार। रिकॉर्ड देखा थे, रिकॉर्ड जब से आए तब से मरता ही है। शांत रहो, शांत रहो। पूरे गांव को मनई कह दे, पूरे नात रिश्तेदारी में कह दे, बहुत हरामी है। फलाने हमरे पर हाथ उठाए रहे तो कैसे चप्पले से मारी हम ऐसे। पूरे गांव बतावत है। शांति से बैठे रहो यहाँ अब तू। हम कहाँ बोलता ये आखिर का बतावा, एक आखिर हम क्यों बोले? नहीं। नहीं बोले ना? अब चुप मारे रहो। चुप है। अब बे रे! आवत है कपड़ो पहले। हवा मचावत है जीजे। मारे यहाँ पूरा गौना भर में जनवावत है, आए के बाटी हम। सुनात है कल्लू और चौराहा तक ले, इतना तेज चिल्लाते हैं। जा जनवावत बस और कुछ ना आई। कौन जात जनवावत है? अरे कुछ ना भगवान। नहीं, नहीं, कौन जात जनवावत आई हम? वो बिट्टी आई लिया। बिट्टी साइड करे, पहले बताओ कौन जात हम जनवावत आई? अरे लिया जा, हम फोन में बताई दे कौन जात। फोन में नहीं, अब भाई क्लियर करा एका। जीजा लिया जा। हम फोन में क्लियर कर दे भाई। जब हम आई गई तब का बतकही करता है? बात हम क्लियर करब। बिल्कुल। कवन जात हम जनवावत रहे, पूछब तो। ठीक है, जा हम पूछब हम। ठीक है। एक बात और बताई दे, हाँ? अब हमरे घरे जी नहीं। आज बस हमरे खिया आ जाए। कौनो जरूरत ना है। हमार तो रिश्ता खत्म। कौनो जरूरत ना है। आ जाए बस। हाँ, तू जी ना आया बस। जब हम ना आओ, तो हमार मेहरारू ना आए। हमार बिटिया, जब तक जिए, तब तक हमार बिटिया आए। जब तक हमार बाप भाई जियत रही, तब तक हम आउब। हम आउब लिया जाई, हम आउब लिया जाई। लेकिन तोहका ना आवे के है। दिखाई जाबा ना। हम आउब भाई यार, हम आउब भाई। तू कबहूँ आवा, तोका हम देसी मछरी बना खियाई। देसी मछरी? देसी मछरी बना खियाई, कबहूँ खाए न होबा, इतना बढ़िया एकदम जिंदी मछली तो खियाई दी बना के। बना है बहुत हम सब। ले। पियासी मछली जिंदी बहुत बना खाए है। बना खाए है ना? हाँ। जिंदी मछली तू जनता ही नहीं आया कैसे बना जात है। कैसे बनत है? बढ़िया तड़का मार के मसाला पकाए के मछरी ओका मार के ना। हाँ। खड़ा ऐसे पकड़ के हम डाई दे, फर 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 भागाए। ओकरे बाद निकारा जब टाठे में जाइए, सन्न सौरी निकर भागाए, वो जिंदी मछली होत है। अच्छा, हाँ। कबहूँ आवा त खियाए तोका। ठीक है, ठीक है, चला, चलता ही। हाँ, चला, आवा। जा, जा। वैसे हम बहुत बढ़िया आदमी है, कबहूँ केहू से कुछ लड़ाई झगड़ा करी ना। आओ, चल, जा, हाँ। गोड़वा धइले ना। हाँ। नहीं, जा, गोड़ रहा, जा, जा। गोड़वा ए धरी। अच्छा, हाँ, जा। इनके का संस्कार होए ते गोड़ धरही। अच्छा, अगर ना संस्कार हो, कोनो बात ही नहीं है। तोरा बड़ी संस्कार है, देखा हाँ। कितना संस्कारी है। जा, बस, खुद आया। संस्कार कूट कूट भरा है, पा लागी सार महाराज। अब पा लागी। देख ला अब यही पा लागी। पा लागी। पा लागी यार। नहीं, नहीं यार, जीजा फिर झंझट करते हैं आप। हम कहा थे गोड़वा जब हम धरते, ये क्या धरता है? हाथ धरे सारे तै क्या धरते गोड़वा? खुश रहा। जा, जा, लखा जीन। तैने धरबे? अरे जा, हमार दीदी यार हमसे बड़ी है, कहाँ धरी हम? चल ठीक बा, चल। चला। जा। चल। और मछरी अपन आग मार ले। हाँ, हाँ, मछरिया भूल गए हो। हाँ, सुध दिला देते। ना, वो जाए घरे बात ताना मारबे। ठीक बा, देखा जिन पर गढ़ा पर पहले ओलछब, ओकरे बाद लग जाब। हाँ, जा। जा यार, ओलछ ले। हाँ, ठीक बा। चोर है, हैं? चोर है? यार, नहीं। तोड़ दे हथवा ऐसे। नहीं। जा। और आया जी ना कब हमरे घरे। का बताई? ना कहू इस दमा, अरे मोरे माई, अरे, अरे, अरे माई, मार दम। ई का जनी कहाँ से एकदम बकलोल होइ गया है यार ये। जीजे बहुत हरामी है बाबू। मारे हैं पूरा गांव भर में हल्ला मचाए, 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 मचाए। बेइज्जती हमार करावत हैं बात है।